अरे गौआ में खुलल बा आड़ी बाड़ी हो, राजा हमहू के पढ़ाई दा। अम्मा, अरे का करे अपना लीपति है, हटा हम लीप ऊप दी। अरे पतोहिया, तैं काहे लिपबे पोतबे, 6 महीनन का दिनन का लड़िका तोरे है, मने हम बौरानी बाटी की घर सैतवाई लिपवाई? यह कुल मा तुहैं आरामे क जरूरत है। घुसुक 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 लिपबू, नीचे में लड़िका रहत है, नुकसान करी। ठाढ़े ठाढ़े वाला काम जाओ कइलो, संभाल के बर्तन माज दियो। यही मारा किचन उचन बनवाए है कि खड़े खड़े माज दे पतोहिया। एकर मतलब अम्मा झाड़ू पोछा ना करिहैं शायद। हाँ, बहुत देर तक निहुर के झाड़ुओ नहीं लगवावे चाही पतोहन से कि महा भारी घर रहे तो पूरे घर मा झाड़ू लगवाओ। जब होय हवाई जाई तो वैसे करे वाली हो, कामचोर तो हयू नहीं, तो काहे ना पतोहन के दुख सुख समझे। हाय रे दादा, हमरे सास सबका मिला है अम्मा, अभी छठवा लाग है नहीं। अरे पतोहिया, तोरे लड़िका तहीं भुलाए जाबे, दिन तारीख कुल नोट रखा करू। अब सुनो, चले एक दिन तहार अल्ट्रासाउंड करावे। कहो अम्मा, हम तो कही थे कि का करे अल्ट्रासाउंड वाउंड करैबू, हाँ, छठवा चलता है, और तो क्या 7, 8, 9, अम्मा 3 महीना बाद होइ जाई। अरे पतोहिया, पहिले बैठ त बताई। देखो पतोहिया, अल्ट्रासाउंड वाउंड कराए, पता लाग जात है लड़िका उल्टा है कि सीधा है, बाढ़त मोटात है कि नाहीं, ओकर बढ़िया से विकास होत है कि नाहीं, यह कुल का जानकारी एक दाईं मिल जाए, ओकरे बाद माँ वह जब होए वोए खोई तब लइके चलब अस्पताले। ठीक है अम्मा, जब कहत हो तो लइ चलो बिहान। हाँ, इस बात मानो। और सुनो, खाए पिए ख्याल करियो, और चाय वाय एकदम जरते ना घुट्टे घुट्टे पी लियो, नाहीं तो पेट में लड़िका चमड़ी सिकुड़ जाई जरी के। तोहरे ही देही खूने पानी से बच्चा तैयार होत है पेटे में। और जब खाना वाना परोस के खाओ तो बहुत गरमे नाहीं कि हलहलाए के गबर गबर गरम गरम। ऐसन कब्बो ना कियो, फूंकी फूंकी धीरे धीरे छोट छोट कबर। ठीक है अम्मा। और तनिक जैसे एक हफ्ता में मान लिया 1 किलो सेब मंगाए दिहन तो एक ठो रोज खाई लियो, ओकरे बाद कबो केरा मंगाए दिहन तो केरा खाओ दुइ चार रोज। ऐसे ऐसे तुहैं हम फलो फ्रूट 9 महीना के अंदर बीचे बीचे में खवैबे। और तो के जब 1 महीना बाकी रह जाई लड़िका हुए का, हाँ? सुनो सुनो, आठवां जब लाग जाई तोहरे, तो एक गिलासा दूध तुहैं 1 महीना रोज पियाई, जब आठवां लाग जाई, कि जौने बिना ऑपरेशन के लड़िका पैदा होइ जाए। कहत कि जेकरे खूने ऊने कमी रहत है, तेकर ऑपरेशनवा करत के लड़िकवे मर जात है पेटवा में। यही मारा दादा हम सोची थे कि खवाई पियाई तुहैं, कि जौने अस्पताले में जब लइ चले हवा आवे तो खूने ऊने कमी ना देही होए पावे, ना चली बोतले खूनवा चढ़वाई 4000 के। अब अम्मा एक डेर और रहत है, अस्पतालों में खूनवा तो नाहीं मिलत ग्रुपवा वाला, मान लिया खूनवे ना मिल पावे जौन हमरे देहिया चढ़े, बस जान माल दोनों खतरा नहीं अम्मा। तब और का। सुनो पतोहिया, त साग पात नोच नोच जौन कुछ होत है, कोहड़ा सोहड़ा फुनगी उनगी फूल उल, यही कुल का साग वाग बना बना खाब खा, कि जौने पेटे मा हमार नाती नतनी जही के पलत हुए, हष्ट पुष्ट तंदुरुस्त पैदा हुए। हाँ, नाहीं तो यह कुल खाए पियाए ना रहो पतोह, तो बाद मा रोगही रोगहा लड़िके होत हैं। अच्छा अम्मा, ठीक है, तब खाल पियल करब, और जब आठवां लाग जाई तो रोज एक गिलास दूध पिएबू हम। हाँ, आठवां जब लागी तो रोज एक गिलास दूध, कि जौने से नौवां लगता है लड़िका बिना ऑपरेशने तोहरे जंगरे से पैदा होइ जाए। ठीक है अम्मा, तब जाई था ना, खड़े खड़े बर्तन माज डाई था। हाँ, यो सुनो, सुनो, एक चीज और जाने रहो, वो गरहू अरहू सामान वामान ना उठायो बच्चा, गरहू अरहू सामान उठाए, आई, जौन बोला है, यूटरसवा कही जात है, मनो बच्चेदनिया का अंग्रेजी मा, वो नीचवा सरक के चलाई बच्चा तो खतरा होइ जात है। यही से गरहू सामान वामान ना उठावे के चाही। अच्छा अम्मा, हम नाहीं समझी थे कि तू पुराने जमाना क होई के काहे इतना अकिलदार बात करत हियो, जबकि देखी तो सबके सासु आपन मूड़ा धई के पतोहन से ताना मारई। बहुत सासु लोग का सुने है पतोहन से कहिहैं, "अरे दादा, हम तो खेते खेते दौरी, बोझ उठा के लाई, गोबर पाथी, मूड़े छिटनी भर के गोबर जाई खेते में डड़िया आई, बहाय आई।" अरे तब जुग जमाना वैसे रहा। हे बच्चा, एक चीज ना जनते तो पतोहिया, जुगे जमाना नाई, पहिले के जमाना मा डिलीवरी हुवत का अक्सर पतोह वतोह मर जात रही। खूब ढेर खबर सुनाए कि हे लड़कवा हुवत का पतोहिया मरी गए या लड़कवा मरा पैदा भए। और जब से बच्चा देख नवा जमाना आए, कुल केस बहुत कम सुनात है। हम तो बाऊ यह जानी थे, चाहे पतोह केतनो लड़ाका झगड़ालू बादर राना मिले, लेकिन जब 9 महीना उनके पेट में लड़का रहे, तो भाई खवावे पियावे में कमी ना राखे। और गरुअर काम ना लिए, 9 महीना बाद तो वैसे वो दौड़ दौड़ करिहैं जब खाली हो जाइहैं। आई अम्मा, तोहरे समझदार सास जेका मिल जाए, तेकरे घर मा सास पतोह मा कबो खुडुर बुडुर हुअबै नाई करी। हाँ तो पतोहिया जा, जा पतोहिया, जा, लेकिन नल वाला देखे करियरे हाथे ना चलाए, नला बड़ा करियर बा। और दोरा पर की नला तनिक नरम बा, वहीं से पानी वानी लेके काम चलाए लिए। करियर नल काखी काखी ना चलावा लावे जाए, ना केस बन जाई। ठीक है अम्मा, अच्छा हम केस वस नाई बनाए दे, बस आराम से संभार संभार काम करब। 6 महीना में हमरे पतोहिया केतना पेटवा निकरा, हमें लागत है डबल जुआड़ा है का। हे पतोहिया, यह साइड गाय भैंस किनारे ना जाए, नहीं मार वार दे ऊंचा। नाही अम्मा, हम जूठो कूठा नहीं डारे जाब, तू डराओ ना। हाँ, तो धीरे धीरे जायो, हबर हबर चले का आदत छोड़ दो, तहार बड़े जोर जोर चले का आदत है। यह साइड जब तक लड़का ना हो जाए 9 महीना तक, धीरे धीरे कदम बढ़ावा करो। हाँ, हाँ अम्मा, ठीक है। हाँ दादा, अब जुग जमाना बड़ा रद्दी है। अब लड़के बच्चे अच्छे अच्छे होई जा, जानो हव भाग। बच्चा उच्चा पैदा करब मामूली बात ना है, मर के जियत आदमी जहिया हुआ था। हमें हमारा इतना आराम दी था, समझदारी से काम ली थे कि जौने हमार पैसा वैसा ना खर्च हुआ ढेर, नाहीं तो लेनी देनी पड़ जात है, डबल तिबल लाग जात है। संभारे रहिया तो नीक है, सहता गहतम निबह जाई। एक ठो पतोहे का डिलीवरी का हमरे नारायण बा कि मारे हमार नरक बा। वहाँ देखी थे खरहरी के माई के, उनका ललकी पतोहिया हो महीनन दिनन का लड़िका लिहा सारा काम करत थी दादा, नजर न लागे। अरे आओ, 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 खरहरी माई आओ, अरे तू ही खोसात रहन दादा, तहार लंबी उम्र हुए, जका याद किहन तही फाटि परा। आओ, आओ, आओ। हले हो बहिनी, जौन वह दिना केरैया दलिया तोहसे उधार लइ रहन फरवा बनावे खातिर, उहे ला है तहार लौटा रहे। अब आइ के बजरिया से ती तो कहन जाई दई आई, लियो धइ लो दलिया। अरे दादा, दलिया कहूँ भागा जात रहा, आराम से लौटियो। अनाही भली भइल, मोले तुहू खाथियो, मोले हमहू खात हई। दाल साल अब के जमाने में केकरे घरे तैयार हो पावत खेते महिया। तो उधार तो उधार, चाहे आज दी, चाहे 10 रोज बाद दी, दियक परत। मौके पहिया लिहे आए तो हम कहन जाई दई आई। दिहे रहब तब तो फिर उधारवा कौनो चीजिया पइबे, और जब एक ठो पचाए बैठी रहब तब दोबारा कुछ मांग पाइब? देहू वाले डेराए, ई तो हइये है। हे, अरे तोहरे पतोहिया लइकवा है हो, कब तक होई? गौवा भरे में तो हल्ला है, तोहरे पतोहिया खवैया है। आ जा भली भई लग गई बताए रहन भुलानी है यू। तोहरे ही पतोहिया मनवा अग्गा है पहिले। मने ऐसे बराबर में दोनों हैं। जब तोहरे घरे डिलीवरी परी तब हमरे घरे डिलीवरी परी, सथमे है जानो। ऐसे एक दुइ चार रोज का अग्गा पीछा। जब तू हम अपने पतोहिया खुशखबरिया सुनाए रहे तो हम तुहे नहीं सुनाए रहे? ए, हाँ, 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 सही कही हो, अब होश भय। आ काव कही बहिनी, हमरे तो पतोहिया एकदम जीव जारे रहत ही हो। अरे मने जो काम धाम करई तो खून टघरे देही के, लड़िका हष्ट पुष्ट तंदुरुस्त पैदा हुए। अब कुछ करती वरती नाई बा, जब देह नाई डोलैबू तो लड़िका वही गांठ बन जाई। देखत ही भली भइल, हमरे लोग का जमाना रहा, केतना काम कर डारा जात रहा, और नार मलह लड़िके हुआ, पहलवा है आपरेशन, पापरेशन कहाँ चला रहा। अरे अब का पतोहा लोग कुछ करा चाहती नाई, तो वह पेट चीर के लड़िके हुआ तो है। अब काम धाम करें धम धम कुल पूरा, तब देखो तनी घर में लड़िके होई, हम पता ना लागे, और पैसा कौड़ी अलग बच जाए, और का बोले, पेट वेट चिरावे से छुट्टी पाए जाए अलगे। जब देखो तब हमार पतोहिया खाली सूता चाहेली, खाली सूता चाहेली। हो नाई डराती कि मने हमरे कमर रोग होई जाई। का जानी दादा, हम ही केस मिली है कि सबका ऐसा ही। अरे तोहरे तो देखी थे दिना भर खुटुर पुटुर करे रहती हो। जाति के 6 महीना के लड़िका है, तौनिया पहिया मने 3 महीना बाद होवैया है। अरे दादा, हमार पतोहिया, अरे इतना काम, इतना काम, इतना काम करा चाहती, हम ही रोकी थे बहिनी। अनाही बहिनी, हम तो बाऊ अपने पतोह से काम कम लीत बाटी, आखिर जैसे 9 महीना बाद खाली होई छुट्टी पाई, तैसे हमार पतोह सारा जिम्मेदारी मुड़े पे लै ली। तो 9 महीना काहे ना पतोहियन का कह दिए। हे भाई खरहरी माई, तू बाऊ पूरे गांव के रिकॉर्ड खराब करबू। इतना सेवा ना पतोह करो कि सबका पतोह कहे लागे कि वह खरहरी माई देखो कितना पतोह के सेवा करत ही। मने अब इहे रह गया दादा, पतोह के सेवा उल्टे करो, तू तो मूड़े पे चढ़ावत ही। अरे भैरी भाई, लेका मूड़े उड़े चढ़ाई नाई कह जात। अच्छा ई बताओ, तू अपने बिटिया के बियाहवा कइके ओकर ससुरे ओकरे भेजे ही, ओकर ससुरिया ऐसे करे जैसे तू सोचत ही, तो तोहर बिटिया तुमसे वरहन दिए कि अम्मा हो हमार सासू अम्मा यस मिल गई, तो तोहरे नीक लागी? कौनो चीज अपने मूड़े धई के सोचबू तो कहूँ कौनो चीज में बुराई नाई है। अरे तो ई तो बतिया तू सही कहत ही, बिटियावा का तो अपने सोची थे ना तकलीफ दे ससुइया। हाँ तो दूसरे के बिटियावा का अपने घर लई आवे तो तकलीफ दिए। बहिनी हम तो अपने पतोह से भाई काम धाम मेहनते नाई लियत हई कि एड़ बेड़ कहूँ लड़िका हहर हहर छटक के भाई दादा, तो वो लैला रोज अस्पताल के चक्कर नाई काट पाइबे। और हम खवावत पियावत मेहनते हई अपने पतोह का कि जोने खूने सूने कमी ना हुए कि कहीं खून का कमी है ऑपरेशन से लड़िका होई। हम नाई चाहित है दादा कि हमरे पतोह का पेट वट चीरी जाए। हम चाहित है नार हम हल्ला नीक का होई जाए, सुन्नरी बढ़िया कुंवारी घत पेट लिहे रही नाई की तो मुड़िया आई जा पेटवा। कहत ऑपरेशन के बाद सारी वारी नाई जा सुतारे। और तो के नॉर्मल होई जाई तो बढ़िया सार चिकन पेट सुन्नर रही। और लड़िका हसट पुसट एकदम तंदुरुस्त पैदा होई। अरे भली भइल वह वाली है, काम धाम नाई पतोह से लेबू ना, तो लड़िकवा कहूँ एक ओर गुलटियान परा रही मदन धभावा। और जब देहिया डोली अनका तो लड़िको पेटो में डोली। ओलियो पोलियो मारल होई जाए, एक जगह बैठा रही, घुसुक नाई पाई। भली भई बहू रही, ओलियो पोलियो मारल बदियो मार दिया था पोलियो, कौन आलिस फालिस नाई मार दिया था बदियो। कुल मेर का खवाइबू पियाइबू तो ओलियो पोलियो वाला लड़िका नाई पैदा होई, नाई कौनो कमी से ओलियो पोलियो वाले होई जाना पैदा। हम बाऊ ऐसन कुछ नाई करब, हमरे बूढ़ा जैसन हमरे साथे करे रही वैसा हम अपने पतोह के साथे करब। उन्हीं से सीखे रहन कि पतोह कस राखी जात है, पतोह के साथे कस कई जात है। अरे भली भइल तो वह वाली हाल है दादा कि दादा सरसैया लादे रहे तो सरसैया लदबो जिंदगी भर कि कुछ बदलबो करबो। बपवा किसान रहा तो 10 पुश्त किसान है हुई कि वहीं के नौकरी हो हुए के चाही। हम बाऊ कुछ नाई जानित भली भइल, तुहें देख अपने पतोह के दादा तो तू दियो आराम, हमरे मान का नाई है। हमहू पतोह रहन दादा, हमार बूढ़ा हमसे जा हऊ काम लेती रही। हो जाई खेत में बरसीन काटे, तीन दाई बरसीन कटवावे, ऊंच ऊंच बोझ ले ले आई। ओका पटकी, बाली, ले जा, ले जा, ढुआ, ढुआ, घारी में धरी। और चौवा चंगरे के संभारी, अरे का नाई करत रहन, अब बतावे लगी तो भी नहीं हो जाई। और खाए का? खाली वह दाल भात तरकारी, ओहो घर ही कालू हो, हरी तरकारियो नाई मंगावे बजरिया से। अब बहिनी दूध वूध फल वल तो आँखी देखे के नाई पाए रहे। अब पाँच छह ठौरा पैदा करे है, देख लियो। कौनो मध्यम है? तो है तो तब के जमाना में अब के जमाना में बड़ा फर्क है। पहिले हर चीज रहा, खेते बारी में पैदा होत रहा, गोबरे खाद डाल जाए घर का बढ़िया, अब ताकतवर चीज पैदा हुए। अब तो दुनिया भर का आकिट पाकिट वाला केमिकल डारी डारी खेते में दर दवाई छिड़कत हैं, उतना ताकत नाहीं रहि गया अब के अनाज पानी और तरकारी में। जात के पहिले में देखत रही, बनाए जो कोहड़ा वोहड़ा इतना मीठ मीठ रहे, अब तो केतनो नीक रच के बनाओ तो पनछुटाए रहत है, ना मीठ ना कुछ। अब पहिले में तरकरिया अरकरिया है, अलुइया उलुइया मार मिठास के नीक लागे। अब तो दादा कौनो चीजिया मुँह में स्वाद मिलत है, गोभिया ओभिया तरकरिया बनाए दिया जात रहा, केतना नीक लागे। अब तो गोभिया ओभिया को स्वाद आवाद कुछ जैसे मिलते ना है पहिले में जैसन। अरे हाँ, तो ई तो हइये है। हाँ, तो बहिनी जैसे जानो पहिले जमाना में ताकतवर चीज रहा, तब उतना नाई दिक्कत होत रहा। अब ताकत वाकत सबके जुग के चीज में नाई है। यही मारा बहिनी, तू जैसन तुहा करे को दादा अपने पतोह के साथे करो, हम जैसन करे हम अपने साथे करी था। जात है घरे, ला हम तहार उधार ले गए चीज देवे। हाँ दादा, बैठ के पतोह बुराई करती है, अब पतोह कौनो ओर से सुन ले, तो यह कही खरहरी मायू बड़े पानी में आवत ही चुगली पतोह, उल्टे चाँप चढ़ जाई हमरे ऊपर। पतोहिया जानी हम ही शुरू करी थी कुल, बच के रहो इन हवाल मेहरारू तब नहीं खाए। बूझा रहो, इतना पतोह का आराम दिहे कि गाँव भर के पतोह मुँह फुलाए रहे अपने सासू से। पतोह बिगाड़े वाली सास का मौत हो जाए, धरती पे ना रहे तब नीक है। खोपड़ाई चढ़ावत ही अपने पतोह। यह मेर का पतोह के साथे करती जान पर तो उनके लड़िका नहीं हाथी पैदा हुई। डेढ़ बीत तक लड़के हुई हैं, चले पतोह केतना कदर करे। हम तो दादा इनके ढर्रब नहीं चल पाई, ना हम अपने सासू से दुलार पाई, ना अपने पतोह दुलार कर पाई। अरे रे रे, उतर, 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 पतोहिया उतर। हाय रे दादा, ई केतना सिखाए बाटी कि सीढ़ी उढ़ी पहिया ना चढ़े। और ई कपड़वा लादी भर गील गील लइके जाती बा, और गरहू रही। एक दाई भेजो मनाए घुसरत रे पतोहिया। अरे ऊ अम्मा, हम सोचन कि धीरे धीरे लाओ चली जाई। अरे दादा, कह दाई कहे ही तू धीरे धीरे नाई जाती, एका धीरे धीरे जाब नाई कह जाती, कुल अपजस कह देबू, हमरे जू का मढ़ी कह देबू। इतना तू गरहू गरहू चीज लइके चलबू, छत पर जाबू, इतना ऊंच कपड़ा दादा, सरक जाई यूटरस वातुअर। यूटरस कह जाता बच्चेदानी का अंग्रेजी में पतोहिया। आय अम्मा, हम कहूँ अंग्रेजी पढ़े बाटी? तो नाई तू जानत, नाई हम जानी तो यह जाने रहो कि बच्चेदानी खसका वसका डर रहा था। उतर, उतर, उतर पतोहिया, उतर जा, एकदम उतर जा, हम जा फैलाया टेंगरे टेंगरे कैसो। अबहीं इतना बूढ़ो नाई है। हले अम्मा, उतर गए ना, अब खुश आयु? अरे खुश का हो, जान जान ना, आफत वाफत मोल लियो। और सुन पतोहिया, जौन कुछ कहब समझदारी की बात कहब। ढेर घड़ी तक एक करवटे ना सूते, करवट वरवट बदला करे। हम ई नाई कही था हरदम सुतले रहो, लेकिन खतरा वाला काम नहीं। ठीक है अम्मा, अच्छा। हाँ मने बताओ, इतना समझाओ बाद अपने मन का काम करे लागई थी। जाई था हम फैला का आई था। जाई था जौन वैसन काम है, ढेर गरु अरु वाला नहीं, ओका कहिए। ऐसन थोड़ो ना करब कि सासु नीक पाए गए तो ओकर गलत फायदा उठाई। जितना करे लायक है, उतना करब। ये अम्मा, हई देखा तनी ई साड़ी कैसन बा, यह पहन ली और चलल चलती हूँ। ए अम्मा, हई साड़ी देखल जा कैसन है। ना होए अम्मा, हम पहन लेती है साड़िया और चली चलतू तनी भर अल्ट्रासाउंडवा कराए लौती, 5 महीना पूरा होएगा। कोहो, अबहीं चौथा पूर पचवा लाग है, वही में तोहरे अल्ट्रासाउंड फल्ट्रासाउंड सूझे लाग। अरे सतवा आठवा लागी तो एक दाई कराए पाइब तो कराए देब, और नाई तो चुपाई मारे आपन यक्का लागे डिलीवरी होई। अरे नाही है अम्मा, ऐसन ना करो, हमें कुछ कुछ जैसे तकलीफ होत है। अच्छा ई बताओ, वहीं देखा ना खरहरी माई काल आए रही, दाल देवा उधार ले गए रही, और उनका पतुआ है, दिनन का लड़िका है, मनो उनके पतोहिया छठवा चलत है, और तहार तो चौथा पूर पचवा, एक दो महीना का अंतर दोनों जनी में बाय, और तौन उनका पतोह जबरदस्ती कुल काम धाम करा चाहत ही, और कब्बो नखड़ा नाई बनाई, यह पिरात है, वह पिरात है, हई होत है, हऊ होत है। और जौन दादा तनिक नखड़ही सखड़ही होवल थी, उनका पिरात बहुत है कुछ ना कुछ। अरे अम्मा, जब जियरा मा, दिला मा, शरीरिया मा कौनो तकलीफिया रहता, तब्बे मनई कहत है, नहीं कहे का मिलत है लोझा। अम्मा हो, अगर बिहान हमें नाई देखायु, तो हम एक काम धाम नाई करब, चाहे जौन हुआ। तुहसे का गाँव भरे पतोह सीखी है दादा, हैं? का सीखी है? यह कि पेट में लड़का रहे, कह दो सास से हम एक काम धाम नाई करब, तो गौवा भरे पतोहिए तुहसे का सीखी है, पहले ही सोच लियो। ये तो गौवा भरे पतोहिए तुहसे सीखी है कि पतोहे का अल्ट्रासाउंड नाई करावत ही। बताओ, 9 महीना लड़का होई जाए, कहत ही एको अल्ट्रासाउंड नाई होई। एक ठो तो कराएंगे, चाहे उल्टा है कि सीधा है, बाढ़त है कि बियाड़ होत है, का होत है। केन डबल ओबल हुए तो हम वही हिसाबन अपन तनिक कम दौरी फिरी। काहे से डबल लोड पेटे पर रही तो वही हिसाबन संभाल के उठे बैठे चाही। एक ठो कौन, एक ठो तो चाहे जब झपिलाई रही। बात तोहरे बड़ी बड़ी आवत ही, हमरे मान का ना है, हम कहूँ ना जाए पाए ना आए पाए। काम धाम बढ़िया करो, नॉर्मल होई जा घरे, और गुटरी मुटरी मारे ना बैठी रहो कि लड़का हम गली आए जा बहरे निकरे राह ना पावे। चलत फिरत रहबू, फुर्त रहबू तो लड़को पौरी तैरी पेटे में जान जाई कैसी आवे घर। ये तो बुढ़िया जान पर लड़का ना हमरे पेटे में मगरमच्छ है, तैरी पौरी राही हरी कैसी आवे। गोबरा उठ उठ, और ऐसे सिकोड़ सिकोड़ गोड़वा और भरन और अकड़ी गए दहिने वरिया। देखा थे रे बाबू, ऐसे तोरे मेहरारू नौटंकी रहत है, एकर नौटंकी देख देख तो हमरे पितकोपे बाढ़त है। हाँ, वह हमहू देखी था, जान परथा नोखे में नहीं कट्ठू लड़िका है, हम खुदे परेशान है रे अम्मा, सुन सुन रात भर कचवाए रहती, हई पिरात है, हऊ पिरात है, यहाँ पिरात है, वहाँ पिरात है, का पिरात है, कुछ समझ में ना आवत है इनका। अरे काम धाम करा करो, जानियो, वहीं देखी था गाँव भर में मेहरारू के पतोहन के लड़के रहत हैं, तो का कुछ करते नहीं ही, चम्मच लेके को सान सान खवावत है का? अब भागो हला भाई। अरे बाबू, काहे तोरे विश्वास नाहीं परी? अबहीं एकर चौथा पूर पचवा लाग है, हुआँ खरहरी के देखी था मेहरारू के, पचवा पूर छठवा लाग है, तो छठवा लाग 3 महीना बाद ओकरे होए वाला है, तना नौटंकी नाहीं मारत ही। अरे बाबू, अरे बाबू, सबका शरीर एक्के मेर ना होत है, केहू के कौनो मेर, केहू के कौनो मेर। का रे अम्मा, ई नौटंकी करत ही कि सही सही अइसन कौनो तकलीफ होत है, कुछ हमरे समझ में नाहीं आवत है। हम बाबू, हमरे नाई बा रुपया पैसा जानो, रुपया पैसा से लड़िका ऐसा आदमी पैदा करावे लागे, तो 10-10, 12-12 लड़के पहले सबके होत रहे, सब उछिन्न होइ जाता। अब देखो जौन अपने हाथ में बाय, पेट में दई दई दीन, घर ही होइ जाए, तो चलो पैसा खर्चा करो, ई पैसा खर्चा कई कई लड़िका पैदा करो, ई मेर लड़िका पैदा करे वाला मामला तो हमरे समझ में नाई आवत है। ही सोच रे बाबू दिमाग से, जौन अपने बस मा बाय कि चलो लड़िका रह के पतोह है, होइ जा घर ही, ओहमा काहे चले पैसा फूके? सही बात त कहे अम्मा। ए, सुनथियो, थोर बहुत तकलीफ ऐसा रहे तो ओका सहाओ, जानियो, घर ही में लड़िका रह जात है, घर ही में पैदा होइ जात है। पहलवा देखो अम्मा, अम्मा इहे हमरे हाई पाँच पाँच छह छह लड़िकन पैदा करे रही, ना अस्पताल ना अस्पताल, कुल घर ही हमरे लोग भय रहन। अम्मा हमार कौनो गलत नाई कहत ही कि अपने लड़िका बच्चा हो, चलो पैसा जान पड़ता कि जैसे मने खरीदे के रही, पेटवा में से निकरत है और सारे डॉक्टर पैसा लेके धई लिया था, तस मन जानो लड़िका खरीदे, खरीदी काहे भाई, आपन जब हुआ अपने घरे हुई। दहिने अलंगिया कुचुर कुचुर कोचता है। जाई तो दादा, ई अंगई कहूँ ऐसे दर्द। हम्मे लागत अम्मा सीधे नौटंकी हुए। अच्छा है, सीधे नौटंकी चाहे बैठे चाहे खड़े है, हम बाऊ यह कुल नौटंकी वहाँ नाई शामिल हुआ। का रे अम्मा, तनिक मनिक ऐसे कहूँ ना कहूँ दर्द वर्द होल करत है का रे? अब हम तो नाई जानी। अरे बाऊ, तनिक मनिक तो इतना दर्द होबे करी, कबो करिया पिराई, कबो पेड़ू पिराई, कबो टंगिए पिराई आपन, तो वका कथी अब ऐसे हालक नाई चाही, अंगवे परत है। ठीक है अम्मा, तो आज रात को ना समझाइ दिया। हाँ बाबू, समझा बुझा के रखो दादा, और पैसा कौड़ी नाई भूजक है। या पतोहिया, ई झोरा महिया तोका कत्ती लई आए बाटी खिसमिस, चार खिसमिस रोज खाई के पानी पिया करे पतोहिया। या पतोहिया, कलिया जब जियरा काटक का अल्ट्रासाउंडवा करावे कत्ती भेजे रहन तोका बेटउआ का, तो अल्ट्रासाउंड के रिपोर्टवा में तोर का निकरा पतोहिया? अरे उ अम्मा, थोर बहुत पढ़ पाई था, सुनाई था तुहैं, कौनो घबराए वाली बात नाई है। रिपोर्टवा हम लगही धरे है। हाँ पतोहिया, तनिक पढ़ू। रुक जाओ अम्मा, थोर बहुत लाम नियर वैसा पढ़े जानी था, सुतारे पढ़ियो नाई पाई। हिमत ही, ममत मो, हीमो, आधा गा, ला, बापर, छोटी का मात्रा लागे कि बड़ी का? चलो अच्छा, छोटी का जान ली। छोटी का मात्रा, ना, गलाविन। अम्मा हो, हीमोग्लोबिन नॉर्मल, मने काम भरे बहुत फिट है खून ऊन। अच्छा पतोहिया, खूनवा है तो जानो ऑपरेशन मस्त बच गए। और पतोहिया अगवा का है? भर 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 पढ़त जा पतोहिया, जैसे बेटउआ पढ़त है। अरे अम्मा, तब इंटर पास मनई है, यहाँ हम एक तकुल दुई तकुल है, नहीं तो वो बाद में तनिक तनिक अटुआ हटुआ अपन अतरा मतरा लगा के सीखत रहन। रुक जा मामा, सुतारे पढ़े में हमें टाइम लागी। का बोले, सुनो। सुमत सु, उ, वा, रा, सुअर होइ जाई तब तो। नहीं, सुअर कैसे होइ सकत है? सुअर माने तो सुअरवा होत है, जौन रोटो पे चलत है, मैला ऐला खात है। उ सुअर नहीं। सुमत सु, गा लिखा है। ओका उअर पढ़ दिहे हम, अंगवा लगा के। सु, गा, रा, सुगर, सुगर अम्मा, सुगर वाली बीमारिया अम्मा, उ हमरे नाई है। अच्छा पतोहिया, अब इहो जान गए कि पतोहिया के हमरे सुगरो नाई है, तब चलो और आगे पढ़ो पतोहिया, अब हमार नतियो बच गया, नहीं पेटवे में सुगर सुगर होइ जात। बिंत बी, बी, पू, बी, पू, लेकिन तो बीपी कहा था सब, तब बीपू कैसे होइ गया? लागत है डॉक्टरवा गलत छाप दिस। अम्मा बीपी नहा रहा महल, नहा रहा महल है अम्मा। मने अम्मा बीपी ओपीओ ठीक है हमार। पढ़ाई में बी पू। लागत है बीपीए लिखा है, हम ही गलत पढ़ी थे, बी पू कही थे। जा दो अच्छा, कम पर जान गए। होइ गए अम्मा ना, अब अगवा कुल इंग्लिश में गोदा है। या पतोहिया, लड़कवा को जनवा कितना है? अरे अम्मा, अब कुल जान जाबू, हम जितना जान पाओ उतना बताइ दिया ना, वजन वजन ना जान पाई था अम्मा। अब बाकी चीज ना अम्मा, वही है संझक, तवन से पढ़वा लिया। अरे चलो, कोनो बात नहीं पतोहिया, काम भरे तो हमें निश्चिंत कर दिया और काव चाही। हाँ अम्मा। हे पतोहिया, अरे रहे दे बाहर टारे का, ना, बाहर टारे का छोड़ दे, इसे परा रहे दे, और चलिए खेत गोइड़े का कटवाए दे पतोहिया तो, हाँ, बहुत जरूरी है, आलू सालू बोवे खसों के रे, खेत खाली होइ जा, जताए दी। हाय रे बाप, अम्मा, हमें घुसका थई ना, तो जानत ही कुल्हवा उल्हवा दर्द हुआ था। घुसुक घुसुक वाला काम हम बैठ के ना कर पाई था। आपन तकलीफिया हम कैसे कही, कुल मेहरारून के एक्के मेर ना हुआ था, जौन तू हम हरदम उनसे जोड़त ही उनके पतोहे से। अब देख ले बाबू, हम केकरे पतोहे के नाम लिहन है, ऐसे ही बात बढ़ावे ली। केहू पतोहे के नाम हम लिहन है, सुने है तैं ठाढ़े ठाढ़े, हाँ? इहे तना तो कहना चल पतोहिया धनवा कटवाए दे। जान परत है मने बताओ रे बाबू, हम तय 9 महीना के पेट में रहे, तौन हम धान काटत रहे। 9 महीना के रे बाबू, वो काट वाट कान सचो पीरा उधिरान ओकर ही त होई गए। अम्मा, हमरो समझ में नाई आवत है कि लड़िका पैदा करत ही कि नौटंकी। अरे चली का कटती वटती खून ऊन टगरा लड़िका वड़िका रियंगत। जेकर महतारी चटक रहत ही, फुर्तीली रहत ही, काम धाम ज्यादा करती, तेकर लड़िको पेटो में चघड़ रहत, हाली सेती होई जात, नाहीं खुमुच खुमुच ऐसा दर्द होई, लड़िका बाहरे नाहीं आई, और चिल्लाबू अललाबू अलगे। चलो अच्छा। हाँ, तो झट से आओ पीछे पीछे हमरे। कहित है इनसे, समझावा करित है कि घर के गार्जियन का बात माने के चाही। अम्मा छह छह सात सात लड़कन पैदा करे ही, ओकरे पुरान जानकारी है, अनुभव है। वह तो हमहूँ सोचित है कि पहिलौठी लड़िका है, ना कुछ जानत है तो बताइत है तो वैसे करो। अब्बा घुसका तो घुसकी नाहीं पाइब खेत। अरे बाप हो, देखो अम्मा ऐसे टेढ़े टेढ़े कैसो कैसो तीन पहटा लगाएन। हाँ, तो वैसे जब तो पेट ना चिरावे क होय, नॉर्मल लड़िका चाहे क होय, तो खेत काटो पूरा। अरे बाप, ना जानत रहन, पहले जाने होइत इतना काम लेबू तो हम अपने नैहरे चली जाइत, हाँ, नाहीं तो। बड़ी छछंदी हयू तू दादा, इतनी छछंदी का जौन बुरा हाल होत है कि पूछो ना। वैसे टेढ़ा टेढ़ा बैठ के कैसो कैसो काटित है। अरे कहाँ काटत हो, तब से गप्पा सड़ाका लड़ावत रहे, इतना में तो पूरन कइ देती हूँ। चलो हमहूँ बैठित है, लपटियाइत है, अब ज्यादा नाहीं रहेगा, चार पहटा और है। मारे खाओ कुछ नहीं। अरे अम्मा, अरे अम्मा, गोड़वा गोड़वा घहरात है, कमरिया अमरिया टनकत है अम्मा। अरे बाप रे बाप, लाभ कर लिया ऐसे पतोहिया, करे पतोहिया। अरे, अरे, रही रही ऐसे दर्द हुआ था, फिर मिट जात है रे पतोहिया। हाँ अम्मा, हाँ, रही रही ऐसे गोड़वा कनारत है, जान परत है, कट के गिर जाई, ओकरे बाद करिहइया, ओकरे बाद पेड़िया, ऐसे खूब जोर जोर पिरात है, तब 2 मिनट मिट जात है, फिर शुरू हुआ था। अरे हमार पतोहिया, आइगा टाइम, आइगा। चल पतोहिया, चल, ऐसे धीरे धीरे घुसुक तो, धीरे धीरे हिम्मत करके घुसुक टेम्पुइया तक चल। यही मारा हम टेम्पू सेम्पू दुआरे 5 दिन से खड़ियाए है, हर बार नाई जाए दिए थई कि दादा लड़िका बच्चा खोए दूधे क उबाल हुआ जहिए शुरू होइ जाए। अरे हमार अम्मा, जब से नौवा लाग तू सतर्क रहत ही रोज। तब हम हमें में किनाए होई कि घारी में घोड़ा छूटे तब गाँव भर में गाड़ी हेरो हल्के। जेकरे ऊपर ई दर्द पीरा परत है, त्यही जानत है। अपने अस जाने के चाही। घुसुक ले, घुसुक ले, हमार पतोहिया बड़ी हिम्मती है, चिल्लाए रोए ना, ना गाँव भर हँसिया कि है, देखन के पतोहिया शुरू है दर्द। अंगाई रही ऐसा पीरा। या भैया फादिल, अरे जल्दी बैठो बाबू, लाई चलो ना, लाई चलो, टाइम आएगा, बहुत दर्द होत है। अम्मा जल्दी करो। अरे या पतोहिया देखे जोरे जोरे कहाँ रे, चिल्लाए कोशिश ना करे, हाँ? हाँ बच्चा, जब राही वाही भले चिल्लाए, गौवा ना जाए दियो, कैसो आंगे रहो दर्दवा। पेटे वेटे में लड़के बच्चे रहा था, पतुआ जोर जोर चिल्लाए ली तो गाँव गढ़ी का मनई कहा ना, दादा, गजब तमाशा की, गाँव भर जानी गए। ठीक है अम्मा, तो लाई चलो, कैसो कैसो रवैया रोके है अम्मा, मना कहा था जोर जोर चिल्लाई। चिल्लाए दर्द ना कम हो जाई बच्चा, ऐसे, ऐसे, ऐसे सहो, गौवा गढ़ियावा ना जाब सहत सहत, तब अब अस्पताले पहुँच जाब, तनी घर में नॉर्मल होई हमरे बच्चा के। या भैया फादिल, तनी देर ना करो बाबू, जल्दी बैठो। हाँ, हाँ, काकी, चलित है, चलित है, चलित है। अम्मा हो, लागत है जैसे लड़कवा हिलत डोलत ना है, पेटवा काठेस भा है। तब आखिर अब अम्मा हमार कौन गलती है कि लड़का हिलत डोलत ना है, पेट काठेस भा है? जब काम धाम सुतारे ना करत हू, जितना अड़वाई था उतना करत हू, तो लड़का कहाँ से हिली डोली? पेट काठेस रहबे करी। तुहा वाल के चघड़ लड़के पैदा नहीं हुई हैं, बदन धका जूजू रेस पैदा हुई। अम्मा हो, जैसे लागत है कमजोरी हुआ था, एक गिलास दो गिलास दूधवा मिल जाल करत तो कहियो कहियो मार दिया करित। अरे मने घरे गाय भैंस ना ही, तू दूध छकबू? दाल भात खा के नाई पेट तहार भरत है, अनाज नाई हुआ है। तो अम्मा ना हो तनी भर गरिया छुहारा मंगा दो, खाल करी कमजोरी हुआ था। अरे गरी छुहारा काहे भरे हुआ था? गरी छुहारा में कौनो बल नाई हुआ था। घरे साग पात इतना कोहड़ा सोहड़ा लाग बा, लौकी लगाए है, वह कुल काट कपट बनाओ खाओ, क्यों मने हाथ पकड़े है, ताकस वाला चीज घर ही है। मारी कोहड़ा कतरा है फूल, फूल तूर लाओ, फुनगी तूर लाओ, बढ़िया मसाला पीस के चटकार के तरकारी बना लो, खा लियो। अम्मा जैसे लागत है गैस बन बन मनो मचलात है, गैस तो चलो दवाइया करवा दियो, गैस बनत है पेट में। जब काम धाम करो, हिलो डोलो बढ़िया फुर्तीले से, तब गैस वैस निकरे, वही पेट में खुम खुम रह जात है। इतना तो घबराए वाली बात नाई रहत है, जितना बात का बतंगड़ बनाए ही था। हिम्मत से काम लियो। हियाँ देखी था खरहरी बहुत दिनन का लड़का है, एकदम होई वाला है आज बिहान मा। खुडुर बुडुर, खुडुर बुडुर करे रहती दिन रात काम। वो तो इतना काम करा चाहत ही कि उनका सास का कह दिया परत है, अब रह दियो पतोहा बिहान करो। यह लियो, बूढ़स कहे कौनो फायदा नाई है, एक काने सुनाई ली, एक काने निकाल दिया ली, जैसे बही जात है बयारियस। अरे माई हो, हाँ, अरे दादाई, कमजोरी इतना हुआ था, लागत है आँखी में चश्मा तक लाग जाई हमरे। इतना किराया भरवा भैया, तनी किराया भरवा अपन बताए दे, लागे उहो दे दी। यहाँ से मने हमरे घरा से कई किलो रहा मीटर में रहिया, वही हिसाब से बाबू बताओ, दे ले ली। 8 किलो रहा कि 9 किलो रहा? अरे चाची, रहे दो, रुपया पैसा कौन बात है? बेटवा भय हुआ तब मुँह मांगा अब पाइत, अब बिटिया भय ही तब अब कुछ मांग वांग नाई पाइत हम। अरे तो बाबू, दुई मा दुइये तो हुआ था कि तो बेटवा कि तो बिटिया, कहूँ ईंट पाथर तो हुआ तो नाई है, ई कौन बात है? तू अपन किराया भाड़ा लियो, काव बिटिया काव बेटवा। मने नतिनिया आजी आजी करी एक गिलास पानी दे बुढ़ौती मा, हमें बहुत खुशी है। अरे खरहरी माई, अरे का भय हो, बेटवा भय कि बिटिया भली भई? अरे कल हियाँ देखे रहन तहार टेम्पुइया कि जात ही लइका। तोहरे पतोहिया कहो, अपने पतोहिया का हाल चाल। अरे अब हमरे पतोहिया, तोहरे पतोहिया के बात शुरू हुई, अग्गा तोहरे ही तो रहा। बहिनी बिटिया भय हो। बिटिया, भई एतना दुलार गाड़ी घोड़ा बान्हिउ, भली भई घरही राखे रहतिउ, लब्बा से लबलबा के पहुँच गइउ अस्पताले, यहीं घरही रखतिउ और बढ़िया नॉर्मल बिटिया उटिया होइ जाती। अरे नॉर्मल है भा है, नॉर्मल है, नॉर्मल है। अरे हमरे पतोहिया खूने ऊने तनिको कमी नाहीं रहा, चाहत तो वहीं अस्पताल में दुइ दुइ जनी खून दइ देती। अब बिटिया देखो कितनी सुंदर पैदा किहिस, उज्जर उज्जर निराल दुधवे उधवे कजुइयो जुइयो खवावत रहन अपने पतोहिया। ई खाती ना रहल हमार पतोहिया, कहे अम्मा हो जिउ कचाई गए, तो हम कही अरे चौथे पचे तनी भर खा लिया कर पतोहिया, लेकिन खाती रही जब जबरदस्ती खवाई। अब 6 महीना जान पर खवावल पियावल बिटिया पैदा करे बा। ए हमारी मैया, जाओ खिलाओ बिटिया। अच्छा तो चली था हम खरहरिन माई ना, यह लपक के आयन पूछे क मारा। अब हमरे पतोहिया का अब तब लाग है मारा, हमहू घरा नाई छोड़ी था। अरे हमार टेम्पुया बान्ह लिहो। अब भागो, तहार टेम्पुया का बान्हब? तहार टेम्पू में बान्ही, अब बान्ही तो बिटिया पाई गई। का पता हमहू दादा तहार टेम्पू बान्ही, बस हमरहू बेटवा बिटिया होइ जाए। अरे हो देखो मने अस काहे कहत हो, कहूँ गढ़मथी के पेटवा में डार दी था का रही हम बिटिया? अरे हमरे पतोह घर ही होइ जाई। का बोला हम यह कुल मेर का दुलारा नाई करे रहन कि अस्पताल एक चक्कर काटे पड़े, लइके भागे पड़े। चलिए इनका टेम्पुया बान्ह ली। एक से एक मेहरारू ही हमरे गाँव में। आ जाए दियो भैया, भाई सब खिसियानी है, तू बता हम तुम्हें करावा दी, कितना भाई? चाची दइ दो 150 रुपया। चलो भैया, अच्छा 150 तुम्हें दइ दी था। हाँ, ले ले। ए, धैली पैंटिन। चाची, वहां तक जाए मा 200 सबसे ली थे, लेकिन तुझसे 150 लिहन। चलो भैया, कौनो बात ना है, गाँव गढ़ी खूब विचार है। चल पतोहिया, धीरे धीरे चले आराम से। अब वही 12-13 दिन ऐसा काने में बांधे रहो। हाँ, हाँ, अम्मा, ठीक है, चलो, अच्छा। ए बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। कहाँ यस भाग दादा कि हमरे घर मा लक्ष्मी आइ गई। बिटिया भए अतना खुश ही चाची, यहाँ हमरे एक बिटिया भए तो अधिक सोचन दोबारा बेटवा होइ जाए, बस फिर बिटिया होइ गए। वो देखो, तो अपन झोरवे भुलाई गई चाची। लाओ अच्छा ला पक्का धरे आई उनके घरे। अब एक से दुई नातिन होइ जा, अब नातिन नातिन करब छोड़ दिया। ये अम्मा, कहिया से हम काम धाम करबे, करे ना देते दुई रोज से कुछ। अरे अबहीं कैसे करे दिया पतोहिया, मने फिर से हम कोनो केस खड़ा कर दिया बस। अबहीं तहार शरीर पूरी तरह से एकदम पढ़ाए नाई पाए, पढ़ाए जाता। अरे तो अम्मा हमरे नॉर्मल बा, कहूँ ऑपरेशन से तो भय नाई है, नॉर्मल वाली कुल काम करत ही। अरे उ चाहे जवन हो, 14-15 दिन आराम करो तू, देही अच्छे पढ़ाई जाए। हऊ यूटरस बा बोले बच्चेदनिया पतोहिया नीचे रहत है, केस बन जात है, सरक वरक चाहे देर रहत है। कहा कि लड़के बच्चे जब हो जाता तो सवा महीना बचावे चाही, गरहू अरहू चीज ना उठाए हो नीचे में, अबहीं रहत है बच्चा, केस ना बनाए हुई। अरे अच्छा ठीक है अम्मा, सवा महीना गरहू अरहू चीज ना उठाए, लेकिन जौन करे वरे लायक रही हल्का फुल्का करबे। जैसे बैठे बैठे खाना बनाए डारब, बैठे बैठे ऐसे ज्यादा जांगर ना लगाए बर्तन माज डारब। हाँ, यो सुनो, घपर घपर सवा महीना सीढ़ी उढ़ी ना चढ़े उतरे, अबहियो बचावे के रहत है एक महीना। अरे अम्मा टेंशन ना लियो, जैसे जैसे कहबू वैसे वैसे करब। हाँ, तो हम मुताब भर जौन जौन बताए वो तना करो। ठीक है अम्मा। क्या जी, अब बुलुर बुलुर आंसू चुआने से क्या होगा, जब घर पे बैठे बैठे इतना बड़ा केस तुम बना दी? तुम जैसी औरतें घर पे ही डॉक्टर बन जाती हो। लो, अब झेलो, तुम्हारी बहू के शरीर में तो खून ही नहीं है। हाय रे बाप रे बाप, अरे डॉक्टर साहब, ऐसा ना हो सका। दाल भात तरकारी रोटी, हमरे घरे अनाज कमी ना रहा, भर पेट खात रही, दुई दाई तीन दाई। घर के कोहड़ा रहा बुआवा, वकर फुनगी सुनगी फूले सूले के साग बनावत रही, का बोले कोहड़ा काट ले, मसलहा बनावे, कहियो सादा बनावे, तरकारी अरकारी बिना ना खवावत रहन कि बिना तरकारी खाए खाना। अच्छा, वही कोहड़ा लौकी और कद्दू में ही सारा विटामिन मिल जाता है, दूध की जरूरत नहीं थी? इतना ही नहीं, एक केस और बन गया है। जो पेट में बच्चा है तुम्हारी बहू के, वो एकदम सूख के चिपक गया है, और तुम्हारी बहू के लिए भी जान माल का खतरा है, क्योंकि लड़का सूख के चिपक गया है। अब तो तुम दो दो जान से हाथ धोओगी, बहू भी मरेगी और बच्चा तो मतलब खत्म है, जब सूख गया है तो खत्म है। हाय रे बपई रे बपई रे दादा रे दादा। अरे एक्के महीना दुधवा पियाए हुए ददई। खरहरी माई तो एक महीना लगातार अपने पतोहे का दूध पियाए हैं जब अठवा लाग रहा रे माई। या डॉक्टर साहब कहत कि डॉक्टरो एक प्रकार से अल्लाह ताला ईश्वर जौन कुछ बोला हुआ था। डॉक्टर साहब ऐसन कोनो सुई हमरे पतोहिया के ताकस वाला लगाए देते हुई कि लड़कवा पेटवा मा हरा भरा हष्ट पुष्ट होइ जात, वहीं बाढ़ पौरी जातू। अरे ऐसी कौन सी इंजेक्शन आने लगी, हम तो नहीं जानते हैं। तुम घर पे भी बहुत बड़ी डॉक्टर बन रही थी बहू के साथ अपने, यहाँ भी बन रही हो। कौन सा इंजेक्शन मैं लगा दूं कि सूखा हुआ लड़का हरा भरा हष्ट पुष्ट हो जाए पेट में? बेवकूफ औरत, मारी सत्यानाश कर दी तुम अपने बहू का। उससे लग रहा था तुम वजन वाली चीज भी उठवा रही थी। हाँ, तुम्हारे बहू के अंदर, पेट के अंदर, मतलब अब खुल के क्या बताऊं तुमको, दाहिने तरफ हल्का हल्का सूजन हो गया है और मांस मुड़ गया है। हमको लग रहा है कि बैठवा के झाड़ू पोछा भी तुम करवाई हो। पेट में जब बच्चा रहे और जान लो कि अब एक महीने बाद होने वाला रहता है, तो पोछा ओछा कतई नहीं लगवाना चाहिए, क्योंकि अब तुम्हारे ऊपर पड़ा होता तो जानती। अरे डॉक्टर साहब, ऐसा ना कहो। दिनन का लड़का रहे, चूल्ह सैती, माजी, चौवा चांगर देखी, खेत बारी सम्हारी, बोझा ढुआवत रहन, बोझा। अरे सुनो, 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 थोड़ा सा चूल्ह सैत लेती थी, लीप लेती थी, हो गया। पूरे घर में पोछा बहुत लोग लगवाते हैं बहुओं से। पोछा ओछा और खतरनाक होता है, वो भी लास्ट मोमेंट में, क्योंकि बैठे बैठे अगर लगा रही हैं तो जरा जरा सा पैर खिसकाएंगी तो उस पे भार पड़ता है और बच्चेदानी का मुंह खुल जाता है। ब्लड आना चालू हो गया होता तो 24 घंटा ब्लड गिरता, तब क्या होता? बहू तो रास्ते में खत्म हो जाती। अरे बाप रे बाप, देह में खून तनिको नाय है, दम्मा नाय लागत है, अँखिया से धुधुर देखात है। अम्मा। देखी, तुम्हारी बहू के आंख से धुंधला दिख रहा है। खिलाई पिलाई होती तो इतने जल्दी चश्मा नहीं लग जाता। अब इसको चश्मा भी लगेगा। तो भाई, हम का बताई डॉक्टर साहब, हम खुनवा कहाँ पाई, कितने की मिली? जाओ, जल्दी से दो बोतल ब्लड का इंतजाम करो, ऑपरेशन से चीर कर बच्चा बाहर कर देंगे। हाँ रे बापा, ई ऑपरेशन से तो डरात रहेन, ऑपरेशन काहे करत हो डॉक्टर साहब? हमार पतोहिया सारा काम घर का करत रही, बढ़िया चलता फिरता लड़का होए के रहा। देखो, जो जो नहीं करवाना चाहिए था, वो वो भी तुम करवाई हो, अपना दांज दे रही थी तुम। मैं ये नहीं कह रहा हूँ कि बहू के पेट में बच्चा है तो उसको सुलाकर खिलाओ, सुलाकर कतई ना खिलाओ, वरना एक केस और बनेगा, सोए सोए तो और दिक्कत हो जाती है। हाँ, चले फिरे, थोड़ा बहुत काम करे, मतलब जितना करना चाहिए। खाना बना सकती है, ऐसी बात नहीं है, खड़े खड़े बर्तन धुल सकती है, झाड़ू भी झुक कर लगा सकती है, लेकिन पोछा लगाना, आटा गूंथना, मसाला सिलबट्टे पीसना, ये सब बहुत खतरैल होता है। अब डॉक्टर साहब जान गए, पढ़े लिखे वाला जमाना में मनई रात ना रहे, जैसे हमरे बूढ़ा बूढ़ा राखत रही सीएम, वैसा हम इनके सथवा करा चाहेन। कितना कुल टोटल बैठी डॉक्टर साहब? कम से कम 10 लाख रुपया। केस बहुत भारी है। बच्चे का आंत माँ के आंत से चिपक गया है पेट में। अगर अपनी बहू को सही सलामत चाहती हो तो 10 लाख जमा कर दो, किसी तरीके से बच्चे को बाहर किया जाए, बहू का जान बचाया जाए, फिर आगे नाती पोते का मुंह देखने को पाओगी। अच्छा डॉक्टर साहब, तो लड़कवा नाई बची? और का हुआ डॉक्टर साहब, बेटवा की बिटिया? अरे भाई, अब इतना बताने में क्या जाता है, जब मैं अल्ट्रासाउंड किया और ऑपरेशन की तैयारी कर रहा हूँ। लड़का है, लड़का, लड़का। हाय रे मोरी मैया रे, दादा रे बप्पा रे बप्पा, बहुत है वो होई रे बप्पा, ई खरहरी माई तो नातिन पाई, हम तो नतिया पाई, तो उनके मुँहे करिखा लागत खिसियाती। ये तो कलाकार बुढ़िया, ये क्या सब बक रही है? अरे मोरी मैया, हम अपने चलती आपन कुल बिगाड़ लेन रे बापा, ई खवाए पियाए हुए कमावत हुआ रही, तो आज नाती खलाइत रे दादा। अरे हमार डॉक्टर साहब, हमरे लगे 10 लाख रुपया नाई है। जाओ भाई, हम अब कुछ नहीं कह सकते हैं, यहाँ से रिफर कर दे रहे हैं, लेकर चली जाओ, चाहे गोरखपुर चाहे लखनऊ। अरे मोरी मैया, तो वहूँ तो आखिर लीहाँ। लेंगे ही नहीं, बहू रास्ते में ही मर जाएगी। लेने देने तो बतिये छोड़ दो। अरे अम्मा, हम्मै जियाइ लियो। अरे अम्मा, हम्मै जियाइ लियो। अम्मा, तुमसे हमें तनिको उम्मीद नाई है कि तू हमें जियाए पैबू। अरे हमार पतोहिया, हमार पतोहिया तो इतनी नीक रहे, जितना कही उतना कुल कमवत करत रहे, धनवो काटे गए रहे हमार पतोहिया। बच्चा, अब यह जुग मा ऐसन पतोह नाई मिली है कि जितना जितना कहा उतना उतना करा। डॉक्टर साहब, हमार पतोहिया तनिको काम चोर नाई, अगर कुछ होइ जाई तो ऐसन पतोह हम फिर नाई पाई। देखो, डॉक्टर के सामने अगर रोने धोने वाली नौटंकी ऐसे शुरू हो जाए तो वो दिन भर यही देखा करें, तो अपना काम कैसे करेंगे? तुम जाओ, फुटो यहाँ से, पैसे का इंतजाम करो, बहू साथ में ले जाओ, वरना बहू से भी हाथ धो बैठोगी। भाई, टाइम निकलता जा रहा है, लड़का पेट में सूख गया, पॉइजन फैलेगा, माँ भी मर जाएगी। पा जाओगी कोई लड़ाका चौपटरा चार बहू, खाली खाएगी सोएगी, पछताओगी जिंदगी भर। अरे बपई, हम जात हई, जात हई डॉक्टर साहब, चाहे जैसे इंतजाम करब। बपई रे बपई, बप्पा रे बप्पा, 20-25 हजार खवा पियाई दिए होई तो का होई जात, अल्ट्रासाउंड वाटू कराई दिए होई तो का होई जात, आज इतना लागत है। बेटा, घबराने की कोई बात नहीं है, टेंशन मत लेना, ठीक करने की जिम्मेदारी हमारी है। डॉक्टर साहब, पैसा उतना ना है। पैसे का टेंशन मत लो, बुढ़िया को इतना सजा देना जरूरी था, उसकी आंखें खुल गई। इलाज तुम्हारा होगा तो होगा, बस।